दूर दूर तक समान है भैया, न घर न दुआर, कुछु ना देखाता है, दूर दूर देखा, सुनसान इलाका है भैया। देखता है चारों तरफ एकदम, देखता है भैया, आउट एरिया है भैया, आउट एरिया। तो हेलो गाइस, सुबह सुबह हम आए हैं खेत अपना जुताने, अरे मतलब खेत जोतने। वो हमारा, वो भाई लोग जोत रहे हैं हमारा खेत, उधर ट्रैक्टर चलाए, तब तब आर के मैं ताप रहा हूँ। देख रहे हो भाई, ये सामने बर रहा है, वो बहुत तेज ठंडी पड़ रही है भाई। हाय, ठंडी का महीना मजा है। वाह, क्या धंधा बरा हुआ, बहुत खतरनाक बरा है भैया। सवेरे उठते भैया ट्रैक्टर आइ गवा, जैसे उठेन वैसे ट्रैक्टर आवा भैया, तुरंत चलू परेन हम। या देखा, जैसे रहेन वैसे उठेन चल परेन। हम कहन लावा, अब बारे ही लहकत है एकदम लपौआ, टेंशन ना है ना, धका धक। अरे भैया, आँच लागत यह पिछवाड़वा में हमरे। आराम से बरा महारानी। वाह वाह, क्या बात है, धंधा बरा हुआ है भाई। आज ठंडी का महीना है, मजा लो। आलू भूज भूज गंजी, पहिले के जमाना रहा भैया, आलू गंजी सब भूज भूज हम खात रहे, खूब मजा आवत रही। लेकिन अब का है, अब तब तक लगे कहूँ बैठे ना चाहता है। करो यार, बड़ी देर लगावत है जोते में। चला जोते तक कौन टेंशन है, हम तापे ही भाई, बड़ी ठंडी लागत है। भैया सवेरे में गए रहे बराती, राती में रे, सवेरे के जात है बरात, तू चूतिया। सवेरे कौआ उआ वेलत हाँ बे, झाड़े ना करे जाई, झाड़े वाड़े करी, ओकरे बाद दिमाग करे काम। पूड़ी खाए में तो बहुत मजा आवत भैया, मटर पनीर सबसे ज्यादा खाए में मजा आवत है। आँच लागत है। गरम बा, जरत है। देखता धुइयाँ, या जिंदगी यूं कहाँ कब कटे, कोई भरोसा है नहीं, किसे क्या पता कब क्या हो। एक पल में जो आके चला जाए, ओ मुझे क्या पता। अरे राम राम राम, आँच न लागा महारानी, हमहू इंसान है, चमड़ा जल जे। तो भैया आपका हम मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टाटा, गुड बाय। चली दतुइन करी, मंजन करी।